कसो चाचा? का हो? का चाहता है? अरे यार, ये चाहत है यार, माँ कोहड़ा बहुत झुराई जाता है यार। हम चाहत ये है कि यार भगवान एकाध लहरा पनिया बरस देते न यार तो। नाही, का चाहता हम, तो फौजदारी होइ जाए घरा पे। कौन फौजदारी? ये चाहत तो ही बताए तो एक लहरा पानी बरस जाए यार। अरे यार, एका नहीं कहत ही हम। हाँ। घर पे का चाहता, फौजदारी होइ जाए? पानी बरसत तो है पानी। हाँ, बरसत आ, लेकिन तनी कम बरसत आ यार। हैं? काहे बिना फौजदारिये होए? अरे, तू का चाहता, हमारा घर बहि जाए नदी में का? ओका अपन पानी जाए के बांध ले। नहीं घरे फोन कइ दे, हियाँ तू मूड़ पकड़ के खेते में बैठा है। अरे पानी बरसत है तो ओका कुछ तो पता है नहीं, घर दुआर बहि जाता है। देखा तो आप तोहार पानी पूरा छते के हमरे आवत है, गिरत है नहीं लगे, ओका अपन सम्हारा जाए घरे पर। यार तू, हम सोचे यार तू चाहत हा, हमसे पूछत हा का चाहत हा यार, तू तो पानी ओनी खातिर आके झगड़ा करे लगे। का तू ये चाहता है? हम तो बताए तो माँ कोहड़ा झुराता है यार। पानी बरसे? देखा सुन ले हमार बात सुन। हमार घर ऊंचे बना है। हाँ, तोहार घर ऊंचे बना है, सुनो। तोहार घर खाले बना है। तो हमरे भैकरा रहे नहीं, तो उनसे हम कहे ऊंचे वाला घर ले ला। तो कहे नहीं, हमका नीचे वाला पसंद आया। तो मन हमार कौन गलती है? सब दिन पानी उही में बहा है, तो अबहीं पानी उही के बहे। एमन न तू कुछ कह पाबे, ना हम कुछ पाबे। और दूसर चीज, तीन चीज के कुछ रोक ना सकत, क्यों नहीं रोक सकत? हवा, पानी और आग। नहीं अगर तो पिछवाड़े में दम हो तो 24 घंटा अपन हवा रोक ले। पाइपिये छोट कइला जोन लगा दे एकदम बड़ा लुंगाड़ा हमरे घर हम का कहते ओका सुना पहले। सुना। तू अपन 24 घंटा हवा रोक ले। नहीं जान ला फिर। 24 घंटा तू अपन हवा रोक ले, हम पानी बंद कर दे। पक्का। अभी यहाँ से उठ ले, निकल ले तुरंत। यहाँ बड़का नवाब बन के फौजदारी करी है हमसे। सनी भाई। का भा? हमरे यार नशा हो गया है। नशा? हाँ यार। का पिया हो? ताड़ी, आज ताड़ी नहीं पाते? हाँ, हाँ। वह आज हम जम के पिए चार गिलास। चार गिलास? कैसे? एक, दो, तीन, चार, चार गिलास रखे। चारों में पानी भर लेन बराबर से। हाँ। चारों में एक एक बूंद मिला लेन। एक एक बूंद? चार गिलास जम के पिए। एक एक बूंद में तो हाथ चढ़ गए? चढ़े। ले फिर बिस्कुट खा, उतारा नशा। ज्यादा चढ़ गए बा। बहुत ज्यादा चढ़ गया। खोला एक। देखा, ए ऐसे फाड़ा। यहाँ देखा, फाट गया। हाँ। हाँ। ले खा। आराम से खाया, नहीं उतर जाए। अरे धीरे खा यार। आराम से। तनी तनी पिया, अमुक पिया क्या समझे? पागल है ए। अरे हमउक पिया, ए, बस है ए। अब यार। पिए का हो गया? अरे तो पिए तो यार, पिए तो यार। अरे तो बहन नशा है यार। हमारे नशा ना। होगा। पगला ना का? हाँ, पगला नहीं। हम कौन दारू पिए जो हमें नशा रहे?